अब हमका पूरा पैसा दे, पूरा पैसा लेबा? हाँ, पूरा। अरे, धन्यवाद। दादा, कजरी कहाँ गई बाटे, समझे नाई आवत है, इतना दिन नवरातन बीतो। कहो? का हो दादा, ये का करत है? ये का खुसका आवत है? अरे यार, ये तोहरे लगे कहत ही, इतना दिन नवरात्र बीते होई गए, कुछ होए हवाए कि नाय? हाँ, ए, तै सही कहत है बचवा, इतना दिन नवरातन त बीते होई गए, लेकिन आज बहुत मन कहत बाटे गोड़ी खाए क हमार। गोड़ी, गोड़ी बात छोड़ा, इहाँ चाहे। अच्छा, हाँ रे, पढ़ो, पहुँचो चाहे। पतोहिया से पैसा मांगे के जन दे। अरे पतोहिया बहुत आज हमार बहुत बिगड़ी बाटे, पता न काहे के। काहे बिना? अरे तो पता न यार, तनी दाली में नून तेज होई गया रहन। हाँ। वही हम कह दिए, पता न कैसे ते बनवा थे, नैहरे में कैसे ते रहे। हाँ। वही आज बिगड़ गई बाटे। अच्छा, तो पतोहिया से मांगा पैसा, चली तब अद्धा उद्धा ही हौलिया बाज बनाई तब। इधर सुना। हाँ। गोड़ी के व्यवस्था हम कई देत है। हाँ। और बाकी अद्धी व्यवस्था पाउच के तू करा। मतलब, कमाई वाला लेबा तू? तो भाई का करी, कमात है का हम तो जैसे। अच्छा, अच्छा, गोड़ी व्यवस्था तू कइ दे, आधी व्यवस्था हम कइ दे। ठीक है, इधर सुना। यहाँ हौलिया बने। हौली बने? हाँ। तू बाजारे चला, हम तोका अभी मिलबई। चला, हम ठीका पे रहत है, तू आया। ठीका पे? हाँ, हम ठीका पे रहब। ठीका पे? हाँ। अच्छा, ठीक है, तू ठीका पाउच लेके खड़ा रहे। हाँ। हम तोका अभी मिलबई, हाँ? गोलू तू ले जाए। हाँ, हम पैसवा ले, गोड़िया ले, हौली बने लेवा जाए। हाँ, हाँ, चलिए। ठीक है, हाँ, तू चला, हम ये बोलाए के आवत है इनका। ठीक, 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 ठीक। हाँ, आज चला जुगाड़ होइ जाए, चला सही टाइम लौंडा आइगा बाटे। सही कहे, गोड़ी हम, गोड़ी कितने का है? 50 रुपया में आई जाए, होइ जाए व्यवस्था। सूती रहे, पहले खाई ले। ए, डराता वही कैसे कही ओसी। हे दुल्हन, दुल्हन हो? अरे, भीतरा से निकालबू बाहरवा। आवा, अच्छा ना कहबे कुछ, चाहे नून तेज करा, चाहे मरचा। हे, दुल्हन हो? अरे, हियाँ सुना तनी से। आई, आई। का चिल्लाता है फालतू है? चिल्ला नाहीं है। तब का करता है? यहाँ, इधर आवा। तब का है? कहत ही हम। हाँ। दे तू पैसा वैसा, आज जाई बाजारे से साग सब्जी लेत आइत। ना, मेरे पैसा वैसा ना है कुछ। हाँ? मेरे पैसा वैसा ना है। अरे देता तनी जाए बाजार कई जाए। का बाजार कई जाए? अरे दे तू, आज बहुत मन कहत बाटे। जा सब्जी उब्जी लेते आओ, हमका भी नहीं, 1 किलो मछली लेते आए। मछरी? हाँ, 1 किलो लेते आए। अरे दादा, दादा। ला 20 रुपये। दा, झोलवा लवा। रुका, झोला लेके आवत ही। हाँ, लेके आओ झोला। अब कैसे कही गोड़ी खाए का, अरे दा। ले झोला। इधर सुनो दुल्हन। हाँ। काटो तो गोड़ी ले लेते। ना, गोड़ी कुछ ना है। वही जा मछरी गोड़ी ले ले चार ठे। कैसा के? मछरी के। मछरी कहाँ गोड़ी होत हो? वही नीचे वो जो रहा था ना, पंखवा। अरे पंखड़ी यहाँ गोड़ी, अरे यार। तो तब गोड़ी उड़ी ना खाए हो, ऐसा मछरी खाए ले तू। ये बड़े कहाँ रे पढ़ी लिखी पतोह ले आई। करे तो ये एकदम अनपढ़ है का? का बा? मछरी कहूँ गोड़ होत है? हाँ, जा, एकदम नाहीं होते, नाहीं होते। हाँ? हम जा रहे बाजार, हम गोड़ी खाबे, हम बहुत दिन गोड़ी खाए। आज इतना दिन नवरात्र रावण मार पग लगा, को लगा रहा, हम को खा नहीं पाए है, बता दिया। इधर सुना, अगर गोड़ी है तो हर गोड़ दूनो तोड़ दे, बताते हैं। अरे दादा, अरे, ऐसे कैसे हो सकता है? हाँ, तोहर गोड़ तोड़ दम, चल अंदर बताई तो काम। अच्छा, दुआ ले ले भाई। एक कौन है, जोन जोन का है मछरी, 1 किलो लेते हैं, टमाटर, कोहड़ा, धनिया, मरचा, कुल आ जाए। अब 20 रुपये में कुल आई जाए। हाँ, कुल आला, और रुपये लगे लेकर आई है। अरे रे, तो हाँ, जब मछरी अगर टोका बड़े यार, हमका गोड़ी आए। तोहरा दोनों गोड़ टूट गया ना, तो जा। अगर हमार गोड़ी ना आए ना, तो हम मछरी ना लिए, बुझा। हम जा। लियाओ, हम आइए ना, जा। आवा संजय, आवा संजय के बताई तो का। हाँ, जब हमार गोड़ी आए, तो मछरी आवे चाहे। अरे, जय राम, जय राम। जय राम। अरे, हम कहत ही। हाँ। अरे, किस्त बाकी बता, पतोहिया कहाँ गए? किस्त बाकी बे? हाँ, लोन लिहे रहनी। हाँ, किस्त बाकी बाटे। पतोहिया के बुलाए, पूछी कि ले रही ना। हाँ, बुलाओ, बुलाओ कि एक किस्त बाकी हमार भाई। हाँ भैया, हाँ। आवे? अरे, तेज से बुलावा अपन पतोहिया कस रे। ऐसे, ऐसे नहीं बोलावा? नहीं, ये नहीं बोलाई जात है। अच्छा, तो ऐसे ना बोला था? नहीं, साधारण बोलाई जात है। तो बोलावा फिर, बोलावा फिर भैया, हाँ, जैसे बोला था। अरे भैया, भौजी बोला, हमें बैठे बोलावा। हाँ, बोलावा। 12 महीना के जमा होइ गया, 12 महीना की बाकी बाटे, लास्ट किस्त 50 रुपया बाकी बा। अरे देखो, ए दुलहिन, अरे दुलहिन का थी तो का, भौजाई हो? का है? भौजाई कह सकित ना? हाँ, का है? ढेर ना बिगड़ जाथिन, ढेर लोग तो कहथिन, लास्ट किस्त देबू हमार, बाकी बाटे। एन तो कहते लोन ही ना लिया तार बुढ़ऊ। ना बाबू ले, रुका, पासबुक लेके आवत है ना, पासबुक ना। हाँ? पासबुक लेके आवत है। पासबुक लेके आवत हो? हाँ, रुका, लेके आवत है। लेके आओ, जल्दी से लेके आओ। अरे, का बताई, पूरा पैसा एमे बाकी रहि गया बाटे। अच्छा, तोहरे एक और बुढ़ऊ हन का? एक ही देख रहे, दूसरे जन दाढ़ी उढ़ी रखे रहे, कहाँ गए? वो पता नहीं कहूँ गए होई ले। उनके लागे? वो, मतलब, बड़का बुढ़ऊ है। अच्छा, बड़का बुढ़ऊ है? हाँ, इनकर भाई है। अच्छा। अरे हाँ, तोहार तो कुल तो जमा होइ गया, 50 रुपया वो लास्ट किस्त बाकी बाटे देखात है। ये वो दे थे ना ला। हाँ? ये 30 रुपया का देती है, 50 रुपया बाकी बा। ये 30 रुपया ले, 20 रुपया बाद में ले ना। अरे पूरा किस्त जमा हो, वहाँ सब हिसाब जोड़ दे के पड़त है। जब ना तो का कहाँ से दे दी? नहीं, कहाँ से मिले? हाँ, देख लो, कहाँ से दे दी तो? अरे ना, ना, नहीं, एमे हिसाब पूरा देखा, तार सब कुछ पूरा पूरा हो गया। मैं फिर लास्ट 50 रुपया तारी बाकी रह गया, सिर्फ 50 रुपया हो, तार हिसाब बराबर हो गया। फिर अगले महीने तो फिर से लोन ले सकत हूँ ना। अगले महीने में दे देबे, बबे ना, 30 रुपया ले जाओ। ना, तो हमका आज ही चाहे, आज ही, आज। फिर जाए, आज जाए। हाँ? ये ना देने। ई काहे के? ना दे, जा। ना। काहे के? ना देब, का करबे तू? ना, ना दी, सरकारी काम है ना, ये कैसे ना देबू हो तू? ना देब, का करबे तू? ना देबे? हाँ। हम तोरे नाम FIR करवाई देबे। अरे, जा, जा, FIR। अच्छा बता, तू काहे मारा हमका? जवन देते उ लाई ले, चुप मार ना दियो, मिले मिलता ते तो काम। अब हमें पूरा पैसा दे ना। फिर पाऊबा तू। मरिया, जवन माल ले खोला, निकल लेंगे, लाइक नहीं, हमका पूरा पैसा चाहे। तू कम दे दे, तू पूरा पैसा। अब हमका पूरा पैसा दे, पूरा पैसा लेबा? हाँ, पूरा चाहे। अरे, नहीं, अरे, धन्यवाद। और पैसा दे दे तू कम। अब जा नाम सरकारी खाता, तार नाम FIR करवाई दे भैया। हाँ, जा, जोन करो, जा, कैले। हाँ? जा, जोन करो, कैले। अच्छा, ले जाइए बाबू, बाबूजी, बाबूजी कह के, हाँ, साहब, साहब कह के पूरा पैसा। आ गया ना, फिर दे खा गए तो। साहब, साहब कह के तो ले लू हो। हाँ, निकल ले। अब जा, अब तो नाम से हम FIR करवाई देबे, का बोलत ना, हम तार लोन खाता, अब जा, कोनो तो फिर दे दो। तार कोनो कंपनी खाता न दे, चला। जा, जा, जा। अरे, ती कौन सा? ऐसन मेहरारू पहली बार देखे, लोन लेके रहा तो साहेब, साहेब, बाबू साहेब, बाबू साहेब कह के 4 दिन गोड़े धरे, पानी पियात रही, मीठा वीठा खियात रही। आज जब किस्त जमा करे भवा तो लाते मारत बाटे। केहू हम ना बताओ, ना तो हमार बेइज्जती हो जाए कि साहेब मार खान लाते से। चले अब वहाँ गाँव देखी तब। हाँ, इसका हाथ एक ही नई साइकिल लेवात, ना ही ये पुरानी साइकिल हमके चलवावत हैं। ए, ए भैया, है भैया। का यार? तू चमेला के बेटवा है ना? हाँ, का बा? तोर माई कहाँ गई? हम आई गई भासे। अब वो लोन बाकी रहन उनका, दुई किस्त बाकी बाटे। तो का करी? ओका कैसे जमा करे? का करी? तो जमा करे और का? हम का जमा करी? मेरे माई जाले बा, हमसे ले आए हैं। तुम, अरे माई है तो नहीं पटाऊ ना है तू ना। त माई है तो का हमसे ले आए, हमसे दे, हमका दे रहा का तू? दिहे रहे तो कम खात है वो, उन्हीं पैसवा से लेके। देखा दे रहा जाओ से लेता ना। ए, अब ये खुद की पुरान सुरान साइकिल आए, कहते नहीं देवा, देवा ना, 2000 किस्त दे हम। तो न दे, तो, अरे माई ने बेटवा के, के दे? त हमसे पूछ के दे रहा है, जब देत रहा है। तुझसे पूछ के ना दिए रहे? हाँ, त हमसे पूछ दे रहा किस्त बा। हाँ, तो तोहार माई जब हम साइन मांगा थे, कहेन कौनो बात ना है, हम ना तो तोहार बेटवा दे दे ही। ना, हम ना दे, हमका दे ना, हम ना देबो। हाँ? हमरे पास के ना आइब जा। माई है तो माई से ले हमरे। यही है, लोन दे समय तो सब वही कहीं यहाँ टाइम मिल जाए। अब जब लोन भरे तो कोयरे चले, घासे चली, चरी काटे इधर चली। सुना यार, टेटा जे ना भाई, गिरा के मारा बता तो काम। ना, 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 ना। बहुत माटी उटी लगी हो, कतो मारो खाया खा। नाही, वो गाड़ी लेके गिर गया रहे ना, वही है। ना, हमका लगत कतो खाया नाही, ना, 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 हाँ, बहुत माटी लगी। ना, वो गिर गया रहे, वो ना, मोड़वा गिर गया रहे इसने। अच्छा, तो वो इधर सुना, हाँ। माई से अपने कह दी है हाँ। कि आई रहन का दो समूह वाले, हाँ, किस्त वाले आई रहन हाँ, ना? हाँ, जा कह दे। किस्त जमा करवाई दे, हाँ? हाँ, जा, हम कह दे। दुई किस्त बाकी जमा करवा दे, फिर अगले महीने फिर उनका लोन पास हो जाए उनका हाँ, जल्दी से, जा, ठीक है? हाँ, जा। यही, यही, यही। जल्द ध्यान से करवा दिया, हाँ? अरे, जाबा यार तू। अगर लोन ना भरे ना तो पूरा ई सब बिकाई जाए उनका घर तो दुआर। तो होक बेच दे, बता, तै ना चला जाए यहाँ से। ए, सान जाई ठियन, तै मिला, मिल के मिला तहन। हाँ, चली तनी चौराहा पानी सानी पी लेई, फिर चली वहाँ गाँव में। चली देख लेई, ना लोनवा उसान कौनो देत नाई हन, यही होत है। अब आहे जो मैनेजर हरे, हमका भड़के लगिहीं। है, ते यह नौकरी छोड़ब लागत है।